बिटिया, ए पारो। का मम्मी, आइ गयो प्रधान खिए से? हाँ, आइ गए तउ। कॉलोनिया के फारमवा भरान कि नाय? प्रधान, भरे नाय फारमवा। मम्मी, हम जात हई, देखित कैसे नाय भरते। तै का करे जात है? तोहका कॉलोनी वोलोनी देइहैं न्या? नाही, हम जात हई बस। प्रधान जी, नमस्ते। हाँ, नमस्ते, बतावा। प्रधान जी, हमरे मम्मी आई रही, कॉलोनिया के फारमवा काहे नाय भरे? अच्छा, तू उनकर बिटिया हो? हाँ प्रधान जी, उन्हीं के बिटिया ही। तू इतनी सुंदर हो, पहली बार तोहई देखत ही हम। सुंदर त हइये ही, कॉलोनिया के फारमवा भरबा कि नाय? अरे, काहे ना भरा जाए? कॉलोनी के फार्म ना अंदर भरा जाए, चला अंदर चले के पड़े। ठीक बा, चला। आवा। प्रधान जी, काहे दरवाजवा बंद करे? अरे, जौने बहरे के आवाज ना आवे अंदर, ठीक बा? चला। बड़ा सुंदर नाम बाटे तोहार। प्रधान जी, पहिले जौने कामे खातिर आई है, ओका कर। पारो, तू टेंशन जिन ला, तोहार काम होए। प्रधान जी, का करत है? का भा पारो? हम्मे छुए जिन। काहे ना छुई पारो? अगर जहाँ हम्मे छुबा, हम अपने मम्मी से बताई देब। कॉलोनिया चाही कि ना चाही तोहई? हाँ, कॉलोनिया चाही। तो एक काम करा, तोहका छुए पकड़े बाटी है, लेकिन केहू से बताओ जिन, अपने मम्मी से जिन बताओ और केहू से जिन बताओ। ठीक है। जा। कहो हे, हमरे घर में काव करत रहू? प्रधान जी के लगा आए रहे कॉलोनी के फार्म भरा। कौन फार्म आहे? केवड़िया बंद कई भरत है? वो नहीं लिया गए हैं, तबे गए। ठीक है, तू जा, अब्बे उनका बुलावत ही हम। कहाँ गए हो? निकरा बहरवा। का हुआ है? का भीतरा करत रहा? कॉलोनी के फार्म तो भरत रहे हैं। लड़किया के अंदर वाली एक फार्म भरता हा? फार्मो मिलत ना रहो, हेरावे में मदद करत रहिन ही। अच्छा। हाँ, हमका गाँव में जाए के बाटे, हम जात हई। बिटिया रुका तो, कहाँ गई रहू? गई रहे प्रधान किहाँ बाबू। ओकरे हियाँ का गई रहू? बाबू, गई रहे कॉलोनी के फार्म भरवावे। का भा, फार्मो भरान? फार्मो नाय भरान बाबू, अंदरवा लिया जाए के हमार हाथ होत पकड़त रहन। का वहीं चली गऊ है? माई गए रही, नाय भरे ने, हम कहे हम जाई का पता भर दें। जब हम सब वहीं नाय जाए, तू सब वहीं का जात हो करे, हमसे ओसी बैठत नाय। रुका, बेटवा के बोलाए के बे न भेजते हैं, भेज के समझवाए धीरज के समझ लें, नाय तो बुराई होइ जाए। ठीक है। तै अंदर जा। हे बेटवा। काय है बाबू? अरे, प्रधनवा के हियाँ गई रही बिट्टी ने, ओकर हाथ उत पकड़त रहा प्रधनवा। जाता ओकरा समझाई होते, हमसे उसी बैठत ना, ओकर वोट वोट देहे ना आए रहे हम। हाँ। जा ओका समझाए दे रच के। देखा बाबू, तू साथे चला। तब जाबा? हाँ, तब बढ़िया तू समझे ना, समझत ना आए। चला। चला। हाँ बा। हे प्रधान, रुका तो। का हुआ है? हमार बिटिया तोहरे यहाँ गई रही, तू ओकर हाथ पकड़त रहा है? नाही तो, के कहत रहा तुमसे? बाबू हो, ई पकड़े होए, ई झूठ बोलत है। कहता एक मिनट इनका हम सही कह दे। नाही रहा, तब समझावत इनका हम। चाचा, अपने बेटवा के समझाए ला, हमें खूने गर्मी जिन दिखावई। प्रधान अही हम। प्रधान हाथ रह, सही से रहा। प्रधान हो अपने घरे के, ऐसे केहू के बहन बिटिया के हाथ पकड़ लेबा, छेड़ देबा तो ठीक नाय नहीं। ये तोहार झूठ बोलत बाटे, हम हाथ नाय पकड़े ही ओकर। आज तक हमार बिटिया कभौ ऐसन नाय कहेस, आज कहत बे का मतलब तू हाथ पकड़े होबा तब कहत बा। बाबू, ऐसी आराम से बात जिन करा, चला पुलिस के लगे ना, एका छेड़खानी में फंसाए देई। हाँ बेटवा, बहुत सही कहत है, एका फंसाए दे तबे ठीक बा। अरे चाचा, ऐसन जिन करा जाना, पुलिस के लगे जिन जा, आज के बाद हम ऐसन काम ना करें। देखा, ई गाँव आपन है और गाँव देश के बहिन बिटिया सब आपन बहिन बिटिया होत हिन। जैसे तोहरो बहिन रहे के वहाँ ओकर हाथ अगर पकड़ ले त अच्छा लागे? कभौ न अच्छा लागे। वही तरह जैसे तोहार बहिन बिटिया, वैसे हमार बहिन बिटिया। अगर सम्मान देबा तो गाँव तोहू के सब सम्मान देही, नाहीं तोहरो अपमान होए और प्रधानी तोहर जाए चली। चाचा एकदम सही कहत बाटा है, हमें माफ कर दे, आज के बाद ऐसन गलती न करबा। बाबू, तू एका माफ जिन करा, ई बिने सजा पाए ना, सुधरे ना। जाए बेटवा, गाँव देश प्रधान हन, एक दाईं गलती किहन, गलती मानत हन, अगर अबकी गलती करी, छोड़ा न जाए। ठीक है बाबू। हाँ, चला, चल जाए। चला।